मामा के, अबहीं दड़ियानी नाहीं घरा में से। जैसे लागत हुए दुलहिन हुए दुलहिन, दुलहिन के इतना टाइम नाहीं लागत हुए मेकअप करे का, जितना टाइम हमरे अम्मा का लागत है। अरे हमार अम्मा, चलो दादा, चलो जल्दी से छोड़ आई, नाहीं तो अब्बे अंधियार होई जाए, तो रतिया में हम थोड़े ना आई पइबे, तो हमें मामा के हियाँ रुके का पड़ी। नेटहवा, ए नेटहवा बेटवा हमार, कहाँ है हो? का भय मम्मी? का रे पगलुआ, देखो तोहार नानी कहाँ रहि गइन? मने हमसे कब्बे से कहि दिहिन कि जाओ, जाओ, स्कूटिया तू स्टार्ट करो, चालू करो, हम आइत बाटे तैयार होइके। जा देखो बाबू, जाओ, पठे दिहो नानी का, कहि दिहो जाओ, मम्मी इंतजार करत हइन तोहार। ठीक बाटे मम्मी, अब्बे बुलाए के लाइत बाटेन हम नानी का। हो नीली स्कूटी पे चढ़ गई मैं हवा के झोंके से, कहूँ जो ठोकर लागी जाई, गिर जाई मौके पे। पता नहीं हथवा टूटी हो कि हमार गोड़वा टूटी हो, पता नहीं मुँहा फूटी हो कि हमार करेहिया टूटी हो। हे नानी हे, गाना गावे बैठी बाटिउ, आय? चलो हमें लइके जल्दी से चलो, चलो नाहीं तो देर होत बाटे। कैसे पहुँचब दादा, बड़ा दूर बाटे हमार नैहरवा। अरे अम्मा, यही के ताईं तो तुहका बुलावत रहेन, नेटहवा का भेजे रहेन बुलावे के खातिर, बुलाए नाहीं रहा अम्मा? हाँ, हाँ, नेटहवा तो हमका बुलाएन रहा, लेकिन तू नानी, तू बैठ के यहीं गाना गावत हयू, तू नाहीं उतर के बुलाए पावत रही हो हमें, आय? मने सेंदूर अंदूर लगावत रहेन, नीक के साड़ी वाड़ी पहनत रहेन, तू हमें साड़ी नाहीं पहनाए सकत रही हो? कौने दिन रात खातिर तुहे हम पैदा किहे बाटेन, आय? तू हमें साड़ी नाहीं पहनाए सकत हयू? जाओ अम्मा, तोहरे मुँहे लागब बेकार बाटे। आओ अम्मा बैठो, आओ जल्दी से चलो छोड़ आई मामा के हियाँ। जानत बाटिउ मामा के घर के रस्ता केतना दूर बाटे, केतना उबड़ खाबड़ बाटे, जानत नाहीं बाटिउ? और अपने बेटउआ का यहीं घर ही छोड़ के जाइत बाटेन। जानत बाटिउ अगर भौजइया सठियानिन ना तो हमरे बेटउआ का खाना नाहीं दीहैं। नानी, हे नानी, कहिया अइबू नानी? हे हमार नेटहवा बेटवा, तू रोयो गायो ना बच्चा, हम अइबे, जल्दिए अइबे। जाइत बाटेन, जैसे तोहार बहिनिया तुहे राखी बंधिहैं ना, वैसे हमहू जाइत बाटेन अपने भैया का राखी बांधे। ए बाबू, रोयो गायो ना बच्चा, और यहीं रह्यो अपने मामी के संघरिया और नाना के संघरिया रह्यो अपने। हे नानी, जात बाटी तो 10 ठो रुपया दे दियो हमें, दे दियो नानी, अबे चॉकलेट खाबे हम जाइके। तुहे भगवती माई समेटे, बहुत पैसा चीन्हत बाटे तू। यहीं अपने महतारी से पैसा मांग्यो, हमरे नाही इतना खजाना गड़ा बाटे कि तुहे हम पैसा दी। अच्छा चलो अम्मा, हमरे बेटउआ का गरियाओ ना, चलो अम्मा जल्दी से, नाही तो तू जानत नाही बाटियो। अबे जो हमार नेटहुआ जिदियाए जाई ना तो पिछुए आई दौड़त दौड़त। अरे बहिनी, तुहे नेटहुआ के पड़ा बाटे, हमरे तो डर लागत है ललकी झिनकी ना देख लिहे, मोटकी ना देख लिहे कहूँ, नाही तो हमें जो नैहरे जात देख लिहे ना तो उन्होंने आपन झोरा झंडी बांधे लगिहैं, उन्होंने जाए लगिहैं नैहरे। हाँ बहिनी लोग, भैया लोग, पता नहीं कहाँ से हमरे नसीबिया में ई मोटकी ललकी झिनकी लिखी रहिन। अरे एक नंबर के पटीदारी करत बाटिन हमार, जानत नाही हयो। जाइत बाटेन हम तो अपने भैया के राखी बांधे, अब्बे जो देख लिहे ना तो पिछुअइहैं और उन्होंने अपने अपने नैहरे जइहैं अपने भैया के राखी बांधे। यही के नाते हम चुप्पे चुप्पे जाइत बाटेन। अब की रक्षाबंधन में इनके तीनों जनी का इनके नैहरे नाही जाए दियब तो नाही जाए दियब, चाहे जोन होई जाए। चल बसंतिया, चल जल्दी से, नाही तो जानत नाही बाटिउ, जब तोहार दादा देख लिहे कि हमें बिना बताए जात बाटिन अपने नैहरे, तो जनते बाटिउ तोहार दादा कौन मेर के हैं। अरे हमार टंगरिया तूर के हमरे हाथे में रख दीहैं। उठ रे नेटहवा, उठ, उतर जल्दी से उतर दादा, हमें बैठे दे, नाही तो कहूँ हमार बुढ़वा देख लिहे ना तो हमार सामत आई जाई। हे उच्छिन काटा, नास काटा, उतर रे। देख बसंतिया, देख तोहरे बेटवा का, देख का करत बाटे। अब्बे ये मारब कनो ऐंठ देबे, अब्बे इनके पकड़ के। आओ बाबूजी आओ, ये देखो, बिना तुहे बताए, बिना तुहे कहे, बिना तुहे सुने, ये देखो बूढ़ा कहाँ जात बाटिन। का रे मंगतवा के बिटिउआ, कहाँ जात बाटे रे, कहाँ जात बाटे? बिना हमसे पूछे पछोरे आए? तोहरे एक ठो घर मा हुकुम चले का? हम बड़ा बाटन एह घर के, जानत नाही बाटिउ गार्जियन होई। बिना हमसे पूछे पछोरे तू कहाँ चलियो आपन लूगा उठाए, लीली घोड़ी? देखो अंगनू के बाबू, हमें रोकेउ ना, बिलार बन के हमार रहिया ना काटेउ। ए अंगनू के बाबू, जाइत बाटन अपने भैया के राखी बांधे। हे अंगनू के बाबू, हमार रास्ता ना काटेउ। जानत बाटेउ हमरे दुइये ठू भैया बाटिन, जाई दुनो जने का राखी बांध आई। राम दे अंगनू के बाबू, ए बाबूजी, हमरे लोग नैहरे नाही जाइत बाटेन, बूढ़ा नाही जाए दीन, तो ये कैसे जइहें बाबूजी, ये कैसे जइहें? वो देखो बाबूजी, बिना तुसे पूछे, बिना पछोरे। बाबूजी, ए बाबूजी, हमरे लोग का इंसाफ चाही, इंसाफ, हाँ, इंसाफ चाही। बूढ़ा हाय हाय, बूढ़ा हाय हाय, बूढ़ा हाय हाय। चल माई चल, काहे रुकि गयू? ए बसंती ओ चुरका हो, कहाँ जात बाटियो? तुहिन मन बड़ी हो घरा के तुहिन, तुहें स्कूटी का चलावे आइ गे, तू हमरे कपारी पर नाचत बाटियो। एक दिन ये तोहार स्कूटिया और तुहें दोनों का संगरी बांध के वही नदिया मा फेंक अइबे, फेंक अइबे तुहें लइ जाए के, जोने तू वही मा पौड़ो स्कूटिया के संगरी। देखो अंगनू के बाबू, कहा तो तोहरे गोड़े गिर जाई, कहा तो तोहर गोड़वा धोई के पी ली अंगनू के बाबू, लेकिन हमें जाए दियो जाए। हम फोन लगाए के अपने नैहरे बताए दिहे बाटेन कि हम आइत हन, नाही जाब अंगनू के बाबू तो हमार नकिया कटि जाई, हमार कौन इज्जत रहि जाई। हे बूढ़ा तूढ़ा, हमरो सब बताए रहन कि हमरे ना आइत बाटेन भैया भौजी, हमरे ना आइत बाटेन माई, लेकिन तू का करी बूढ़ा, का करियो? जब हमरे सब नाही जात तो तुहे घंटा जाए दियब, घंटा। पतोहिया, अरे तोहरे सब परेशान ना हो बिटियो, परेशान ना हो। ये बूढ़ा तूढ़ा का देखित बाटेन, कैसे जात हइन, मार के इनके टंगरिया तूर के ना इनके हथवा मा धइ दिहन तो हमहू बुढ़ऊ नाही। देखो भैया बहिनी लोगे, एतना अपने मन के, अबहीं हम जिंदा बाटेन जिंदा, जब तक जिंदा हन तब तक बूढ़ा का अपने मन के करे नाही दियब। अब बोरही खान हमार मुँह न ताको, हमरे मुँह मा चीनी नाही लागी बाटे और ना हमरे मुँह मा शहद लाग बाटे, जौन मीठ मीठ लागत हुए हमार मुँह। चुपाई मार के जाओ, हई लुगा उगा बदलो, जौन नीक नीक साड़ी पहिन के जात रहियो, और सन्ने से ई बैगवा लइके जाए के भीतरी रख दियो, नाही तो मार के तोहार मुँह हम लाल पियर कइ देबे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।